पहिना जाए बड़कई जिज्जी, हम कही त सुखे भैया के देखवही करे जाए के है। अब पहली पहिलवार गुटका बच्ची खिया जाए के है वैसियो, तब काव पहिन के चला जाए? पैंट बुशर्ट पहिन लियो, काव पहिन के चला जाए भली भाई? यहाँ नहीं जनती। अरे साड़ी पहिन के चला जाई, अब का पहिन के चला जाई? अरे बड़कई जिज्जी, तुमहू जौन मजाक कर लेतू। अरे हाँ, वही तिने के तुम बात ही नहीं करतू। अरे साड़ी लुगा छोड़ी अउ कुछ पहिरे के मिलत अपना सबन कइहाँ, अउ कुछ अच्छा तो नहीं लागत गाँव देहाती मा, साड़ी नीकी लागत। वही देखो आए गई झरखाइन काकी। अरे आओ झरखाइन काकी, यही खटिवा पइहाँ बैठा हुआ है। कहाँ गई दुलहिन अम्मा तुम्हारी? अरे कहूँ गई होइहैं, बैठी होइहैं, हम तो जानी तोहरे लगे हैं। अरे हमरे लगे नहीं, उनहिन से तवान न है कहे कि अपन वहू चलती, बूढ़ बुढ़ापा मनई हमही निहन खाली पुरखन मइहाँ, आ वहू चलती तो भले रहते, आ तुम तीनी जनी होई जाए, सुखवा होई जाए, बनवरीवा होई जाए अपन, आ वहू चलती तो ठीक ही रहते। तो चले ना, हम का हुआँ कही तो उनका मइका आए गुटका बच्ची खिया, तो उनका तो जान का चाही। चला फिर बनाई खाई लिया बच्ची, तो फिर चला जाए, देख आवा जाए, बियाह होया बच्ची ठिका जाए। हम तो मान मनता करी हम दुदरैया महारानी के, और ठिकवाए जाए तो हम दुदरैया चबवाई। अरे सब ठिकाए जाए, होई जाए। गुटका बच्ची चाहती कि हमार नंदा का होई जाए, ठिकाए जाए। अरे होई जाई झरखाइन काकी, तुम टेंशन ना लियो, चलो। अरे झरखाइन दीदिया, तुम हियाँ बैठी हो? आई गई बनवारी के अम्मा। अरे हम का कहित रहन कि तीनी पतोहिया तैयार है, आ सुखवा होई जाई, आ एक बाइक अउ होई जाते तो हम तुम दुई जनी होई जाते। अरे हमका कहाँ लई जइहा, अपन तुम सब जने चली जाओ, देख देखे आ जाए, फिर अपन ब्याहे शादी मइहाँ चला जाई। अरे हम कहित रहन तुमहू चलतू, बूढ़ बुढ़ापा मनई पुरखन मइहाँ खाली हमही नियन तुमहू रहतू, एक के भले दुई ज्यादा बढ़िया रहत ही। अरे चलो अम्मा, जब अतना कहती झरखाइन काकी तो चलो। चलो अच्छा, नहीं मनतू तुम सब जनी तो चला, चला बाई। हाँ, यह कार्य ना हमारे मन के बात। चला अच्छा, सब जनी बनाई खाई लिया, चला जाए अपन उंजेरे उंजेरे देख सुनी आवा जाए। आ ठिका जाए तो बहुत ही अच्छी बात, हम तो बस यह दुआ करित मनाइत। अरे ठिकाई काहे ना दीदिया, वही का टेंशन ना लिया, ठिकवाई काहे ना, हमरे सुखे में कौनो कमी है का? अरे का करी जनतू तो है बनवारी के अम्मा तुमहू, अतनी 10-20 ठई लड़की के देखवही करवाई डारा, का ऊपर संगे नहीं करती का, आ कमासुत अतना हमार बेटवा, मगर अब लड़की गुण ढंग थोड़े आजकल की देखती, रूप रंग देखती, रूप रंग। और भगवान वही तनका मुँहे बनाइन हमारे बेटवा घोड़े के तना, तो का करी? अरे तुमहू बिना मतलब कइहाँ टेंशन लेतू, हमार सुखवा तना बेकार नहीं ना, नीक है, गुण ढंग कमासुत है। चला आज ठिकवाइन के आवा जाए। अब बहिनी होरी आज जाए रहे ना, हमरे सुखे भैया का बियाह नहीं हुआ त 10-20 बिटिया देख चुके हैं। आज जाए रहे ना अपनी बहिनी के, छोटकई बहिनी जौन हमारी गुटका है, उन्हन के नंद का देखवही सुखे भैया के साथे करवावे का। तो आज जाई रहन उनके घरे। आप सब लोग वीडियो मइहाँ बने रहा अंत तक का। देखो ठिकाए जाई तो बियाह धूमधाम से फिर हम पंचे करबे। अरे ठिकाई काहे ना, टेंशन न लिया, चला सब जने देखी आई चला। तो बहिनी होरी आप लोग भैया होरी आओ हमरे आगे आगे पाछे पाछे। अब चलो हुआँ देखाई चले लड़की के देखा देखाई देखी चले प्रसंग हुए तो आप लोग बताए जोड़ी कैसी है कैसी नहीं ना। पूछ ले बच्ची मोटकी पतोहिया पूछ ले, बिटिया से बेटवा से दुनहन से पूछे पचहत्तर जौन करक हुआ करी ले, काहे कि बाद मइहाँ नाटक दुनिया भर के होत बियाहे बादी। अबहिन खुल्ला मन से पूछ ले, एक दूसरे का दोनों प्रसंग हुआ तब्बे हामी करी भरे आगे बात बढ़ायो। अरे भाई जौन बताओ, सुखे भैया तुम बताओ, बिटिया प्रसंग हुए तो आगे बात बढ़ाई जाए, अब बिटिया तुम बताओ प्रसंग हुए तो आगे बात बढ़ाई जाए, का गुटका बहिनी? अरे हाँ गुटका बहिनी, एक रिश्तेदारी और बढ़ी जाई अपनिया गाँव मइहाँ। एक तो तुम्हार बहिनी का रिश्ता रही, ऊपर से नंदा हमरे गाँव में बेही जाई, डबल रिश्तेदारी होई जइहै, तो बन जाए बात तो बहुते बढ़िया बात है। बताओ बच्ची, तुमका अगर प्रसंग हुए लड़िका तो फिर अपन आगे बात बढ़ाई जाए। अम्मा तो गई रिश्तेदारी, हमसे कहिन देखवही कराए लिहो। अब हम जौन है आए जाबे अपन परसंगी परसंगा करवायो। का करी बड़कई दीदी, अब वो कहिन करवाए लिहो, तुम्हारी दीदी होरी तो रही है सबको, नहीं अम्मा बिना हमार नहीं मन करत रहा। अरे तो कौनो बात नहीं है, तो हम पंचे सब जनी भाई बताओ, रिश्ता इन्हन के ऊपर हवे। आउ हमरे गाँव आवतू जातू है, खेती पाती कतनी, खेती बाड़ी घर दुआर तुम देखबे भाई, गुटका बच्ची तो तुमका का बतावत है। अब अपनी अम्मा का भेज दिया ना हुए तो अइहैं तो अपन भाई देख लिया है घर दुआर। अब 5-6 बीघा खेती, अकेल लड़िका है, का चाही? घर दुआर संभारे खातिर बस एक अच्छी सी बिटिया ढूंढत मिल जाए, और इनके घर में कौनो कमी नहीं ना। हाँ बच्चा, कौनो कमी नहीं ना। अगर प्रसंग हुए हमार लड़िका तो बताई दिए बिटिया, आ कौनो कमी नहीं ना, नाजन मा रहिहो, नाजन मा फूलन मा, अकेली हो घर की दुलारी फुलारी रहिहो। अरे बताओ सुखे भैया, तुमहिन बताओ, तुम तो हमका चिन्हते, तुम्हारी सारी लागित है, उमा का शर्मावे का बात है, बताओ ना, परसंग है हमारी नंद कि नहीं परसंग है? अरे साली साहिबा, हम का बताई, हमका तो तुम जनतुआ है, बाकी अपनी नंद से पूछ लिए, उनका हम परसंग हन कि नहीं, अउ तो हमका ई परसंग है, हमरी तरफ से हाँ समझो। बताओ सुंदरी देवी, हमरे जीजा का तो तुम परसंग हो, अब तुम बताओ तुम्हारा का कहना है? अगर हाँ करो तो बात आगे बढ़ाई जाए, कई बड़कई दीदी? हाँ सही बात, अब का भाई मेन लड़की लड़का के ऊपर रहत है। अरे बनवारी के अम्मा, एक बार बिटियो हाँ करी द्याते तो हमरे कलेजे का ठंडक मिल जाते। समझो हम गंगा नहाई ली ना गंगा, काहे से कि 10-20 बिटिया देख डारा, अब्बे तक का एक्को बिटिया इनका पसंद नहीं करिन सुखे का। सब कहती जैसे घोड़े जैसा मुँह, घोड़े जैसा मुँह। अब यह बिटिया परसंग कर लिए, समझो हम सात गंगा नहाई। हाँ देखो सुनो, का पता हाँ है कर लिए, आ इन्हों संवरी है, और का पता इन्हों का लड़िका एक आधे रिजेक्ट करी गए हुए, कऊ जानत है। अरे तो वह तो कही तो जोड़ मटोड़ तो है भाई, ई संवरी है तो हमारो लड़िका जौनी बीत गढ़न बनी अपन दुई जन का अपन पटी जाई, अपन दुई जन थोड़ा थोड़ा कमी है, होई जाए तो बड़ी न अच्छी बात है, हम तो यह मनाइत है। भैया बहिनी होरी आप लोग का कहतू? संजू पांड्या बहिनी, हरिओम जायसवाल भैया होरी, अउ सब जनी बताओ, अउ का कहत है? अउ अपर्णा वाजपेयी बहिनी होरी, दीपा बहिनी होरी, सब जने बताओ रिश्ता कैसा ठीक लागत आप लोगन का कि नहीं? जोड़ी जाड़ी अपन होई जाए तो बहिनी आगे का प्रोग्राम निपटाई अपन सब, जल्दी जल्दी बियाह होई जाए हमरे सुखे भैया का। हाँ बहिनी, 8-10 साल से बेचारा परेशान, ढूंढत हूँ, ढूंढत ढूंढत बिटिया 30-35 साल के उम्र होई गए। अब तक तो होई जाती बहिनी, बड़े बड़े लड़िका ब्याहे लागत। हाँ भैया बाबू बहिनी, हम तो सोचित टोला मोहल्ला पड़ोसी गाँव गौतरी इंडिया पिंडिया कहूँ लड़िका अपन कुंवारी बिटिया न रहि जाए, अपन सबके शादी बियाह होई जाए, चाहे करिया हुए, चाहे घोरी हुए, चाहे जौन रूप रंग हुए, खाली गुण हुए अच्छे, करम अच्छे हुए, अपन सब निपटि जात बहिनी। बियाहे के पहिले मनई सचुका करत, डेरावा करत, धीरे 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 भज जात वही मइहाँ, फिर वही लाइफ स्टाइल मनई जिए लागत सबके साथे बहिनी। हम तो कहित होई जाए, यौ बेचारा गंगा नहाए। बताओ बच्ची सुंदरी देवी, प्रसंग हुए तो बताओ, फिर हम पंचे चली बहिनी आगे कार्यक्रम प्रोग्राम अपन निपाटा जाए, अपन धरा जाए दिन तारीख। और का कहत कि संझा होई रही है, तुम्हारे ऊपर सबका अटका है। अरे बताई देवा सुंदरिया, बहुत टेम लगावत हमरी दीदी होरी बनाती है, वत्ती दूरी जाए का है। बताई दे, तोरे ऊपर सबको बैठे। हाँ करुआ तो ना करू, ना प्रसंग हुए, जौन मन हुए जौन खुल के कही दे, ओमा कौनो शरमाए के कौनो बात नहीं ना। हमरे घरहिन के मनइया हुआ ही। हाँ बहिनी, तुम्हरे घरहिन के रिश्तेदार हमहू सब जने आहिन। अगर ना प्रसंग हुए तो हाँ ना मा जवाब दे दियो, ना कर दियो, हम पंचे कौनो बुरा ना मनबे। काय काकी झरखाइन, सही कहित है ना? हाँ बहिनी, प्रसंग हुए बिटिया तब हाँ कर दियो, ना प्रसंग हुए तो ना कर दियो, हमें कौनो सचुका का बात नहीं। जिंदगी भरे का रिश्ता जुड़ा, नाता जुड़ा था, सवाल जिंदगी भरे का बात रहत बहिनी बिटिया, हैं? कौनो ओहिमा डेरा शरमाए के बात नहीं ना। ना प्रसंग हुए तो बहिनी चली हमहू पंचे अपन रत्ता देखी। हमका प्रसंग है। चलो बहिनी, यहाँ इंतजार रहा कि हाँ बोली दिए तो समझो राजी खुशी से अपन जाई घरे सब जनी। देखे दीदी, हमरी सुंदरी बच्ची इतना शरमाई गई कि गटई नीचे कर लेहनी। चला भाई, लड्डू वड्डू बांटा, मिठाई उठाई बांटा भाई, खाओ काजू कतली सब खतम करा मारे खुशी के। चला सुखे भैया, रत्तन चले लौटानी के तो हमका पंचन का चाट और फुलक्का का वादा करिया रहे कि हाँ होई जाई तो पेट भरी भरी खायो। तो भैया चलो खवाओ, चले रत्ता मा। अरे हाँ, काहे नहीं, छोटका मंझिला होरी, बड़का भौजी होरी, सब जनिन का खवउबे। बताओ, हमरे डबल तिबल खुशी है, जौन मन हुआ जौन खायो, रुपया का कौनो चिंता नहीं ना। हाँ?